इसी तरह वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें। से बराती जाए का इनका दुआर में आके पड़ जाए। ला, हमका खाना वाना दे पहले। कुछ ना पाका है, भाग जा। बात नहीं ना। मार दे, वैसे होल हो जाए कनवा में, बता दे। खत्म हो जाएगा, भाग जाए इसे। नहीं। ए, गूंगा हमार काहे रोता हो? का भा? अरे, अरे, हमका काहे मारत है रे सार? का भा? एका क्यों मारे यार भैया? तेरे के देखिन के मारी। आवा। फिर हाँ। साला गूंग बहिर एकदम दिमाग खराब कइ देहे है, का जनी के का मार दिहिस रे। का भे? के मारिस हो हमरे गूंगा का? हाय। ए! ओए! ओए! कौन है बे? अरे, हमरे गूंगा का। का भा, काहे के मारा भैया एका? अरे, वो मस्ती का खाली लड़ाई करता, डिस्टर्ब कर लड़कन का। तू सरकारी मास्टर न हुआ? सरकारी मास्टर होई का बाबा, पढ़े तो पढ़बे ना। अरे तो पढ़िए तो उ गूंग बहिरा है, ओका समझावा के रखा ना। गूंग बहिरा ओका तमीज सिखावा ना, गार्जियन तू हुआ ना। सोवत आ, पढ़ावत आ यहाँ। लड़के पढ़ा कहाँ है, पढ़ावा नहीं। लड़के पढ़त आ, मस्ती करत आ। अरे मस्ती ना करिए, पढ़िए। सोवत है। मारा वैसे भक्क से। तू का सरकार पढ़ावे के पैसा देती है कि सोवे के? सोवे के दिया, का करेगा? वीडियो बना के अपलोड कर दे सोशल मीडिया पर। जा, डराइत नहीं। कह दिया, धमकी ना दे यहाँ। धमकी ना दे जा। हमरे गूंगा क मारे ना। एका जान ले। बहुत खींच खींच मारे। बहुत खींच खींच मारे। गूंगा के समझाना चाहिए, पढ़ा लिखा, बर्बादी ना करा। अरे हम तोरे हवाले करे ही मास्टर है भैया, हमसे टेढ़ न बोले का बता देत ही। अब बस 2 मिनट में स्विच ऑफ कर दे तू का। अरे बकरादी ना किया एक तो जने। लाल कह दे। मैं पावर बॉय। चुप रहे, हम लड़का से पूछा। कटाई जाई बा हीरा, कटाई जाई बा 1 मिनट में अब। देखा था ना? तू सब ये चुवत रहे, पढ़ावत रहे। ये अगला लड़के का काम। हमार बात सुना, ये मास्टर भैया खाली पैसा लेत हैं सरकार के, 80-90 हजार रुपया महीना। इनका, इन्हें नहीं, सुन में, ये पढ़ावे खातिर नाही भैया, खाली ये सोवत है, लड़कन के कुछ ना आवत है, खाली घुमावत है, अपना टांग फैलाए सोवत है। बात सुना, कुछ जिम्मेदारी गार्जियन के भी होत है, घरे सिखावा जात है, पढ़ावा जात है। तो तू समझा? का सिखावत है? कुल मास्टर नहीं पढ़ावते खाली। ए भैया, भाई तू ड्यूटी में हा। हाँ, हम कुछ ना, तू कुछ ना कह सकी। कै बजे तोहार छुट्टी होत ही, पहले हमका तू बतावा कहाँ? 3 बजे, 3 बजे। हमका चौराहे 2 मिनट खातिर मिले, हम तुसे कुछ समझा। समझ लिया। 3 बजे छुट्टी। हाँ। यही मार ला। यही मार ला। नहीं। मारो भैया, सही साले। नहीं। मास्टर को यार पढ़ाओ ना। गुरुजी यही, अबहिन स्कूल में बोल ना सकित, नहीं तो हमरे ऊपर ऑब्जेक्शन होइ जाए। ये हमका खाली चौराहे तो 2 मिनट मिल रहा। हाँ, मिल ले, जा। बात फाइनल होइ जाए भाई। हम तुसे खाली बात करब। हाँ, कर ले, पापा, कर तू सही से रहा करा। अच्छा, चला। बेचारा इतना मार खाया, उनको बिना मारे नहीं। सब मास्टर की गलती है। हाँ। अरे, बहुत ज्यादा जबान चलाओ क्या? अच्छा, नहीं, अच्छा, अच्छा। हैं? अच्छा, ये काय मारता है लड़कों का? अच्छा। अरे, जल्दी। बहुत मार ले। अरे। बहुत मारा साले। मारा। अरे, राम। जा, बुलाए लावा। हमका बहुत मारता था, हाथ बहुत टाइट पे चला था। चौराहा कैसे जाबे यार, वही कहीं भले वही मारा जा भैया। साले मरिए लागत है। निकला, फटाफट निकला। मोरे महीन मारे जाबा। वही का बुढ़ौना टूटे। हाँ, जा।